बिटिया चंपा, ए बिटिया चंपा। का बा माई? अरे बहिनी, तू कहत रहू ना कि माई पिसना पिसाए लावा चौरा के, तो फरा बनाई। हाँ माई, ठंडी के दिन आए ग बा, फरा वरा खाए के मनई कहत है। कलिहा काकी खिया बना रहा। अरे तो बहिनी, फरा खाए के मन कहत बा, तो चला बनावा फरा और खा। या देखा, तोहरे काकी खिया से एक कटोरा पिसान ले आए है, ले चला बनावा खा फरा। हाँ, और अपने जब धान कुटाई जाए, पिसाउब, तब वही लागे लौटाई दिए बन के। ठीक बा माई, तो चली उड़द क दलिया भियाई दी। अरे बहिनी, उड़द क दलिया हम भियाई देहे है भगोनवा मा, देखियो ना। अच्छा, भगोनवा ढाक के धरे हऊ, तबे त हम कही का धरा बा हमा। अरे बहिनी, दलिया भिगाई देहे रहे, हम गली गए हुए। जा सिलबट्टा मा पीस लिया, आ बढ़िया नून मिर्चा लहसुन डाल के दाली मा, आ बढ़िया चटकोरे नून नून डाल दिहु, आ मस्त फरा बनावा। ठीक बा माई, चलत हई बनाउब। अरे हो देखा बहिनी, एक डल्लू रस पेराई के धरे है, ओका तो बतउबे नाई किहन अपने बिटियावा से। अरे हे बहिनी चंपवा! का बा माई? अरे बहिनी, वही डल्लुइया में रस पेराई के धरे है एक डल्लू, छान के वही भगोनवा में धई दिया रसिया, तीन चिभ चूरी जाए। एक भगोना रस दिया बहिनी, और एक पौवा चाउर छोड़ दिहियो, बढ़िया फूट के रसिया चूरी जाए, मस्त रसेदार। और वह फरा बनाई लिहियो, और कुछ बनाई बनाई ना। का टिटिमा करबू, सब्जी बनावा, भात बनावा, रोटी बनावा, अब के खाबे करे? आई हाँ बहिनी, फरा रसियाई के आगे सब्जी रोटी भात के खाए? तबले नीक नीक बना बा, नीक नीक खाए के मिलत बा। आ जहाँ ससुरे चली जाए, तब अपने नून रोटी बनावे खाए के परे। हाँ बहिनी, अकेले कुछ बनावे खाए के नाय मन कहत नीक नियउर। अब बिटिया पतोह घर मा रहत हिन, त सौकियो लागत है, ई ले आई, ऊ ले आई, ई बनी जाए, ऊ बनी जाए। आज बहिनी चाउर वाउर ले आए है, दाल वाल भेज दे है, बिटिया हमार फरा बनावत बिया, बैठी अब्बे बने के लउबे करी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ननदी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ननदी। के बटोरै ननदी, के बटोरै ननदी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ननदी। फुलवा बरसै मोरे अंगनवा के बटोरै ननदी। अरे हे बिटिया चंपा! का बा माई? अरे बहिनी, वही डिब्बिया में हींग धरे है, तिनची हिंगिया मिलाई ली उड़द क दलिया मा। हाँ, तबने महकाए। अच्छा ठीक बा माई। चारि महीना ननदी गरमी के दिनवा, गरमी के दिनवा ननदी गरमी के दिनवा। चारि महीना ननदी गरमी के दिनवा। के डोलावै ननदी, के डोलावै ननदी, तोहरे भैया बिन बेनियवा के डोलावै ननदी। के डोलावै ननदी, के डोलावै ननदी, तोहरे भैया बिन बेनियवा के डोलावै ननदी। ले माई, फरवा बनाई लायन। अरे बहिनी, बड़ी जल्दी बनाई लाए। ला, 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 खाई। तब तो कही का महकत बाय। अब लिया ले, का जानी केकरे आंधी आई गई, यही लागे फोनवा टनकाई दिहिस। अरे, ई तो समधिन के फोन हुए। हेलो, राधे राधे समधिन जी। राधे कृष्ण समधिन जी। और कहा हाल समाचार, सब बढ़िया बाय? का हाल समाचार बढ़िया बा बहिनी, इहे बेमारिन चलत हई। हाँ, त बहिनी जाए के डॉक्टर खिया से दवाई वाई ले आवा, दुइ चार ठो सुई उई लगवाई लिया। नहीं, नहीं, दवाइया त अउतिन बाटे, अब आराम होबे करे धीरे धीरे। ई कहत हई समधिन कि सुम्मरवा के हम बनता बनवाए हई, और जइहे आने पठाई दिहु। अरे समधिन जी, का तुहू यही कटिया में बनता ठान लिहु? अबहीं देखत यह धान हमार कुल एकदम पाकि नकचान बा, काटे लायक भवा बाटे। अब यही में तू बनता बनवाई लिहु। का कहत है माई हमार बूढ़ा, बलावत ही है का? हाँ बहिनी, तोहार बूढ़ा कहती है पठावत है या नहीं का? त बलावत ही है त पठाई दे माई, जाई हमहू अपने घरे। जा बिटिया, तुहू गजब है, तोहरो मन बा जाए के। ए समधिन जी, समधिन जी। हाँ बोला बहिनी, बोला। अरे हे समधिन जी, जौने दिन से मनई आपन बिटिया विदा कई दिया था, वही दिन से बिटिया का आशा छोड़ दिया था। आ तू अबहीं कौने दुनिया में जियत यहाँ बहिनी, बिटिया के भरोसे परी है। अरे समधिन जी, एका त हम जानती नहीं है, लेकिन अब इतना दिन से रही हमार बिटिया, अब 10-15 दिन के बात अउरी बाटे। तो हम कहा तिनची रुकि जातीन। अरे हे माई, बूढ़ा हमार बलावत यहाँ तो जाए काहे नाहीं देती? का रे हे माई, बूढ़ा हमार बलावत यहाँ तो जाए काहे नाहीं देते हमका? अकेले तो रहबी, बनाए खाए लेहे। मैं भौजी के फोन कइके बलवाए लेहे। भौजी के बलाए ले आवे, तनिका बनावे खवावे, हम जाई अपने ससुरे। अरे चुप रह तू बिटिया, अबहीं ससुरे गयू ना, ससुरैतिन होई गयू। हेलो, हाँ बोला। अरे माई, दिहे बाद में बात करी, हम सुमार का पठावत हई आनै का, भेज दिहियो। अरे समधिन जी, का एक लगहिन से अफनाई गए हउ, रहा देतू एक आध महीना और छोड़ देतू, हमरो घर जिया लागी जात, धान वान कट जात, पीट उठत, तबही लागे पठाइत। अरे बहिनी, अड़ोसी पड़ोसी खिया हुड़ भाड़ कई के कटाए पिटाए लिहू, ना त रिश्तेदार बलवाए लिहू, अब पठाई दिया वनका जानियो। का रे माई, बूढ़ा हमार एतनी चिरौरी करती है, बलावती है, काहे न जाए देती? का बहिनी, तुहू एकदम से ससुरे जवासी भई हयू, हाँ नहीं तो। का रे बहिनी, तहू छरछरानी है ससुरारी जाए ताई, ना जानत है कि पुरनिया महतारी बा हमार, कैसे करे कैसे न करे। जब बियाह कई देहे है, उ हमार ससुरारी हुए त जाब ना, कि सारी जिंदगी यही नैहरवा में सरब? अच्छा, अब तू बड़ी ससुरे वाली होई गए हयू। चला ठीक बा समधिन जी, जब पठावत यहाँ त पठावा, सुमरवा करवाए दिया बिदैया। अब बहिनी बिटिया हमार तैयारी बा जाए ताई, त फिर बिदैया करवाए दिया थई, पठाई दिहू आवे लई जाए। और का समधिन, पतोहिया हमार तकलीफ समझत है। हाँ, समधिन इहे कहती है कि बूढ़ा के हमरे तबीयत खराब बा, परेशान है, पठाई दिया माई। चला फिर ठीक बा समधिन जी, धरा फोनवा, अब बिहान पठाई दी वही है, विदाई करवाई दिया। राधे राधे, जय श्री कृष्ण समधिन जी। राधे कृष्ण, राधे कृष्ण। का भा माई, का कही बूढ़ा? कही बहिनी बिहान पठावत है, फिर बिदैया करवाई दिहू। कौनो बात ही नहीं ना माई, बिदैया करवाई देत है। और तनिका कौनो दिक्कत परेशानी हुए, तुरंते हमरे लागे फोन घुमाए, हम फट्टे पहुँचब। चला ठीक बा बिटिया, जब कौनो दिक्कत परेशानी हुए तो फोन करबे करब। तू ही हयू हमरे बहिनी और के बाटे, एक ठो पतोह बाटे नैहरवे थामे बैठी बाय, ओकर तो हमरे सुखे दुखे से कौनो मतलबे नहीं रहत। कौनो दिक्कत परेशानी हुए तो इनका बलौबे करब। चला ठीक बा बहिनी, तू आपन जवन तैयारी करे के होए कइ लिहू, हम हो जाए बजरिया से कुछ सर सामान ले आई तोहरी ताईं, पैसा वैसा जुहाई के आपन बिहान बिदैया करवाई दी। अरे माई, हने ले पहिले फरवा खाई ले तब जा। चला बहिनी, वही भीतरी हम खाई ली, रसिया फरवा कुल खाई ली तब वही लागे जाई। का बताई हो बहिनी, बिटिया रही जबले बना बनावा पाई जात रहन, खाए के बैठी जात रहन। अब त बहिनी जबले चूल्हा बारब ना तबले एक रोटी खाए के न मिले। सही कहा बा बहिनी, जेतना सुख बिटियन से मिलत है, ओतना पतोहन से नाय मिलत। पतोह नीक मिल जाए बहिनी, तब तो भले भले बा, नाहीं तो जरते जिंदगी बीत जात है। बिना मेहरी के जीवन अच्छा नहीं लगता। हाँ? ई घरवा दुअरवा आंगन अच्छा नहीं लगता। एक मेहरी चाहिए करवा चौथ के लिए। बिना मेहरी के जीवन अच्छा नहीं लगता। ये पूजा पाठ और फंक्शन अच्छा नहीं लगता। बिना मेहरी के जीवन अच्छा नहीं लगता। दहिजरू क पुतऊ, अबहीं हक्के सौंचे नाय पौते, आ मेहरी चाही अनका। और का बड़की अम्मा, हमरा बियाह भा हुअत, हमरा मेहरारू हुअत, त हमरा पूजा भा हुअत करवा चौथ के दिने। बढ़िया हमरे चंदन लगावत, चलनी से मुँह दिया खाती, बढ़िया मिठाई खवावत, गोड़ धरती, जैसे हमार मम्मी धरत रही हमरे पापा के। हाँ, हाँ भैया, तोहरे माई से कहि के तोहार जल्दी बियाह करवाई दी, तबे भले बाय। ए कालू भैया, कहाँ है तोहार माई? घर में है बड़की अम्मा। तनी बुलाओ तो भैया, बड़ा जरूरी काम बा। मम्मी, ए मम्मी, बड़की मम्मी बुलावत हई। का बा कलुआ? ए मम्मी, बड़की मम्मी आई है, बुलावत ही है तुमका। ए, ये मोटका हुए, हम तब जानी के हुए बहिनी, आइ गवा। लागत बा कुछ मंगई नहीं आए हैं। कहा बड़की जिज्जी, केथू ताई बलावती रहिउ? ए बहिनी, बिहान हमरे बिटिया के बिदाई बाटे, तो कहत रहन हमका 2000 रुपया दे दे तू, तिनची कपड़ा उपड़ा जाइत ले आइत ओकरी ताई, और सर सामान ले आइत। बिहान बिदाई हुए बहिनी, तैसे छूछे हाथे थोड़ा बिटिया के बिदा कइ दिया बाई। नाही जिज्जी, छूछे हाथे के बिटिया बिदा करत है, अब कुछ न कुछ तो लिए दिए परबे करे। लेकिन का कही जिज्जी, हमरे लगे तो पैसा नाई ना। अरे बहिनी, बहुत आशा लगाए के तोहरे घरे हम आए है जानिउ, और गाँव के घरे हम कुछ मांगे जाई थी ना, घटे बढ़े तुहिन से मांगे आई थी। अरे दखिनहा बहिनी, तू हिरासा ना, दइ दिया, अब की हमार पेंशनिया आई वृद्धा वाली, तो निकाल के तुहैं दइ दिया भाई। अरे जिज्जी, तो हम जनते हैं तू लौटाए देबू, लेकिन हमरे लगा रहउ तो चाहे रुपया। हाँ, बा ना जिज्जी। जा रे जाए जिज्जी, इतना बढ़िया मस्त नींद में सोवत रहन, तुहू अन्ना से जगाई दिहु। मोर दखिनहा बहिनी, बहुत आशा लगाए के तोहरे लगे आए है, दइ दिया बहिनी, ना अपने बिटिया कैसे विदाई हम करब। और कहियो मांगत रही तो इनकार करती रहन जिज्जी, अब ना हमरे हाथे पैसा बा त कहाँ से दइ दी? अच्छा चला ठीक बा बहिनी, नाई ना त रहइ दिया जाई, देखी कौनो दूसर जुगाड़ लगाई। मोटकऊ नाही त बेटवा बम्बई कमात बा, पतोह नैहरे बैठी बा, तब रोज पहुँची रहथिन मांगे। एनही के लगे आशा लगा के आए रहन, एनहू नाई दिहिन पैसा। अब काव करबै करी, कैसे हम सर सामान खरीदी बिटिया के ताईं? जात हई इहे अपने गटई महके मटर माला गिरहू धई दियब। अब कहिया हमरे पैसा कौड़ी जुहाए त वही लगे छड़ाउब। का रे मम्मी, अबहीं 5000 रुपया सबेरवा पापा भेजिन खतवा में तोहरे, तो काहे ना बड़की मम्मी पैसवा दिए हो? कलुटऊ छिन्नी गाड़ू, मुँहा बंद किहे रहा, ना मोटकी सुनि ले तो फिर लौटि आए। तो काहे ना दिहु पैसवा बड़की मम्मी का? मारा बापा एक तमाचा, मोती मरबा छल्ला दे, है नहीं तो। बहुत बड़की माई का मोहात है, ओनहु कुछ कहियो दइ दिया थिन, रोजे पहुँची रहा थी मांगे, केतना दी उनका। तो का भा, लौटाई तो दिया थिन। कोई लहटाऊ नहीं के, पढ़ाई लिखम ना तोहार दिमाग लागत है। आए है हमार दादा बने। तोहार पापा कमाए कमाए पैसा इतना मेहनत से भेजत है, तो चली हम सबका दान करी? है नहीं तो। सांस ना लिहा एक दाई मोटकी से कि हमार पापा पैसा दिहे हैं, ना तुहका मारबा करब। काव कही भैया, हमार मम्मी चबिया गटइया में टांगे रहत है, ना अब्बे हम यही लागे चबिया लइके जाइत, आ पेटिया खोल के पैसा अपने बड़की अम्मा के दे आइत। हाँ, जौन बहुत सिर जप लागू है। केहू पैसा बिना इज्जत जाती बा, आ ये पैसा जोगवे बैठी है। टेंशन ना लिहो बड़की अम्मा, पढ़ लिख के हमहू बड़ा आदमी बन जाब, त जितना पैसा मांगबू उतना पैसा हम कमाई के देब, तब अपने माई थोड़ा हम सुनब। जवन जुग जमाना आए गवा बा बहिनी, कि लागत बा अब तो गाँव में इंसानियत खतम होई जाए। तीन चार जनी के दुआरी हम गयन पैसा मांगे बहिनी, दखिनहा से मांगेन, दखिनहा मिनहा कइ दिहिन, ललकऊ से मांगेन, ललकऊ इनकार कइ दिहिन, चटकीला से मांगेन, चटकीला इनकार कइ दिहिन। आज हमें पैसा के बहुत जरूरत रही बहिनी, लेकिन ये सब जनी हमार मदद किही नाय। त का आगे से इनके सबके गर्ज पड़े त हम मदद करब? को बहिनी, अगवा जब तू सब जनी ना हमार साथ दियबू, त कैसे पछवा हम तोहरे सब जनी के साथ दियब? और का बहिनी, लेनी देनी एक्के वारी से ना हुआ, त दूनो वारी से बराबर सोचे के पड़त है। गयन बहिनी अपने गटई महका चैन गिरहू धई दिहन, वही लागे अपने बिटिया के ताई कुल सामान ले आए है, ओके बर विदाई कई दी, फिर यही पेंशनी के पैसा बटोर बटोर छड़ाई लियब। हाँ, नहीं तो। बिटिया, ए बिटिया चंपा। का मम्मी? अरे बहिनी, हियाँ आओ, तिनची बहरवा निकर। अरे माई, एतना सामान त कहाँ से खरीदी लाए? अरे बहिनी, बिहान तोहार बुढ़ऊ आने अइहैं, तोहका तोहार विदाई बा, तो सब सामान न लागे, विदा विदाई में ऐसे विदा विदाई होइ जात बिटिया के। ए बिटिया, देखा तोहरी ताई साड़ी वाड़ी लाए है, कुल जौन जौन हमरे समझे में आए बा, देखा तुहे पसंद बा? का रे माई, तहीं तो बहुत सामान खरीदी लाए, पावजेबियो खरीद ले है, सोने क कंगनवो खरीद ले है, हरवा क सेटव ले आए है। आई साड़िया कई कई ठो लाए है माई, तीन साड़ी लाए है। अरे बहिनी, तुहे पसंद बा? हाँ माई, तहीं तो बड़ी नीक नीक साड़ी लाए है, एकदम मस्त मस्त वाली, बहुत पसंद बा हमका। अरे बहिनी, जब झमावा हम लाए है, और ना तुहका पसंद हुआ तो चला बदल के बजरिया से फिर से ले आई। अरे नाही माई, बहुत अच्छा अच्छा सामान खरीदे ही, एकदम कुल हमका पसंद बा। हाँ बहिनी, अब तोहरे सब नए नए जमाना खुआ, नया नया फैशन बा, अब हमरे जौन समझे में आवत तौन हम ले आए है। अच्छा माई, ई बताओ, तोरे लगे तो पैसा नहीं रहा, आ एतना सामान कहाँ से खरीद के लेके आए है? कहाँ पाए पैसवा? अरे बहिनी, अब सामानवा तोहरी ताई लाए है, तू लइके जा धरा, एका का पूछती है कहाँ से लाए है, कहाँ से नाय? नाही माई, हमका बताओ, कहाँ से तै लेहे एतना सामान? तोरे लगा पैसवा नाय रहा। अरे बिटिया, हम कहाँ से लाए है, कहाँ से नाय लइके आई, एका जान के तू काव करबू? ले जा कुल सामान धरा, अब अपन तैयारी बनाई लिया, बिहान बुढ़ऊ तोहार अइहैं 10 बस बजे आने। नाही माई, त हमका बताओ, कहाँ ते पाए पैसवा, इतना सामान खरीद के लाए है? अरे बिटिया, अब जानती न है घर का मजबूरी, कहाँ रुपया पैसा रहा हाथे हमरे। गएन है अपन सिकड़िया गिरहू धई दिहन, तब कुछ पैसा मिला रहा, तब वही से कुल खरीद के लाए है। अरे मोरी मैया, का रे माई, त हमरी ताई सामान खरीदे ताई अपन सिकड़िया बेची देहे? बेचे नाय है बहिनी, सोनार खिया गिरहू धरे है। अब तू चलिन जा, अब हमार कौन खर्चा ही रहे, अपन पेंसिल के पैसा बचाउब, जब होई जाए तब ले जाब, छड़ाई लाउब। अच्छा बिटिया, ले चला कुछ सामान वामान अपने बैग में भर लिया, तैयारी कर लिया। अरे माई, समधी जी आई गए का? अरे हे बिट्टी, खटियावा लाओ, खटियावा लाओ, बिछाई, तोर बुढ़ऊ आई गए। आवा समधी जी, आवा बिराजा। नमस्कार समधिन जी। नमस्कार समधी जी, नमस्कार, बिराजे। लिए समधी जी, जलपान वलपान करें। अरे समधिन जी, का परेशान हुआ ती हा झूठे? अबही तो हम घर से खाए पी के निकरन तुरंत है। तो का होएगा समधी जी, हमरे दुआरिया आए हैं, कम से कम जलपान तो कइ लिए। अच्छा, पनिया पिए समधी जी, जाई चाह वाह बनाई लाई। अरे नहीं समधिन जी, इतना बहुत होइगा। अब चाय वाय के सिस्टम ना लगावा और जल्दी कह दिया तैयार हो जाए और जल्दी विदाई करवाई दिया। अरे समधी जी, कुछ खाए पी लिया, तब अब विदाई तो होबे करे। यस बा समधिन जी, हमका बड़ा जरूरी काम बा आज, और जल्दी विदाई करवाई दिया, हम जाई हुआँ पहुँचे, बहुत जरूरी बा। चला फिर ठीक बा समधी जी। ए बहिनी, तैयार हो जा हाली से, तोर बुढ़ऊ अकतान है, उनका कहूँ जाए का बाय। अरे माई, हम साड़ी वाड़ी पहिर के तैयार है कब्बे से। चला बहिनी, फिर सर सामान अपन भरी लेहे है कुल? हाँ माई, बैग वैग हम कलिया रतिया में भरी लेहे रहन है। अरे बहिनी, ठीक से देख लिहू, मोबाइलिया वोबाइलिया अपन लेहे हऊ, चार्जरवा वार्जरवा धरे हऊ, नहीं भुलाई जाए ही। हाँ माई, कुल धरे है, कुछ भुलान नहीं है। चला फिर बहिनी निकर, विदा कइ दी तुहका। अरे मोरे रनिया, अरे मोरे माई, अरे मोरे बिटिया, अब केकर सहारवा दीबई रनिया, रे मोरे बहिनी। अरे माई ना रोवा रे, नहीं त हम जाए ना पाउब तैका छोड़ के। अरे हमार करेजऊ रे मोरी रनिया, कैसे हम तोहका विदा कइ दे रे मोरी बिटिया। ना रोवा जिज्जी, ना रोवा, अब का करबू, इहे दुनिया का रीति होय जिज्जी। बिटियन का केहू राखी नाई सकत। पता है, चाहे मनई 10 ठो राख लिए जिज्जी, लेकिन एक्को बिटिया गुजारा नैहर में नाई होई पावत। सब कई बिटिया छोड़ के जात हिन जिज्जी, जिनी रोवा। अरे मोरे करेजऊ रे मोरे रनिया, अब हमका के दलिया भतवा बनाई के खवाए रे मोरे बहिनी। अरे जिज्जी, बनायु खायु, का करबू? एक ठो पतोह रही, उहउ नालायक मिली बनाए, कवन तुहे झंखाइन करा है। जबले हमार बहिनी रही, नीक नीक बनावत रही, कहियो फुलौरी, कहियो कचौड़ी, फरा सोहारी खवावत रही रे मोरे रनिया। अब तउ बिना बनाए सुखी रोटियो ना पउबई रे मोरे बहिनी। अब केकर सहारवा जीबई रे मैया, रे मोरे बिटिया। रोवा ना माई, तैका कौनो दिक्कत हुए तुरंते फोन किहे, हम झट्टे आउब। बस करा जिज्जी, ना रोवा, नहीं मुड़वा पिराए लागे। अब तू एतना रोवत यह बिटिया के बारे में तो तिनची सोचा। अब तू एतना रोबू तो कैसे जाए पाए उ? मोह माया खतम करा जिज्जी, विदा करा। अरे समधिन जी, एतना जिन रोवा, तोहरे बिटिया के हमरे घरे कौनो प्रकार के तकलीफ ही ना होई। एतना तोहरे घरे तोहर बिटिया ना खुश रही, ओसे ज्यादा हम अपने घरे खुश रखे कोशिश करब समधिन। हाँ जिज्जी, विदा करा, अब मोह माया खतम करा जिज्जी, जाए दिया, जाए अपने घरे दुआरे, रहे सुख से, अच्छे भले रहे, और का चाही। अरे मोरी काकी। का करे काकी बहिनी, काकी तो आपन माई दादा छोड़ के आई हई। अब तू हो जाए अपने ससुरे, अपने बूढ़ा बुढ़ऊ के सम्हारा बहिनी। बैठावा जिज्जी, बैठावा, बिट्टी का गाड़ी में बैठे जाए अपने घरे, चली अपने सब आपन काम धंधा देखी। जा रे, जा भाई, घसियो छोले जाए के बा। अरे मोरे माई, अरे माई। अरे बच्चा, आवा बैठा, कहूँ जहल मनाए जाती है, अपने घरे जाती है, आवा बैठा। जा बहिनी, बैठा गाड़िया में, अपने घरे दुआरे रहा, सुखी रहा। ए बहिनी, पहुँचते फोन किहियो, हाल चाल दिया किहियो संझा सबेरे। ठीक बा माई। अरे मोरे रानिया, हमारे महलिया सुनाई कई के चली गयो रानिया। अरे जिज्जी, जिनी रोवा, सबका बिटिया जात ही एक दिन माई दादा के छोड़ के। अब का करबू, तुहू तो अपने माई दादा के छोड़ के आए हयू। हाँ जिज्जी, अब चला खुशी मना के अपन काम धंधा देखा। अरे मालकिन, निकरा दुआरवा, आए गए तोहार पतोहिया। अरे, आए गए हमार पतोहिया? हाँ, आए गए तोहार पतोहिया। जा सूप ऊप लइके आवा, परछा वरछा लइके जा भीतरिया। हम दुलहिनिया के स्वागत सत्कार कइके लइ जात हई घरवा। आ समनवा मनवा कुल गड़िया मा से निकारि लिया ना, ये बा ड्राइवर लइके चला जइहैं। अरे ए बहिनी पतरका, ए गजोधर क माई, ए पुद्दन क चाची, अरे आवा बहिनी आवा, हमार पतोह आई बा, आवा परछी लिया जाए। गावा गावा सखी मंगल गीत, आई दुलहिन मोरे अंगना। गावा गावा सखी मंगल गीत, दुलहिन आई मोरे अंगना। सुघर दुलहिन आई गई, गावा सखी गीतिया। सुघर दुलहिन आई गई, गावा सखी गीतिया। सासू मगन होई आरती उतारई। सासू मगन होई आरती उतारई। मगन भई दुलहिनी, गावा सखी गीतिया। मगन भई दुलहिनी, गावा सखी गीतिया। अरे निब्बर क माई, तोहार पतोहिया तो बड़ी सुंदर बा हो। हाँ बहिनी, अपने टोला मोहल्ला में अस पतोह केहू हइये नाई ना। कहाँ ठिकवाइ लिहू बहिनी, एक ठो हमरे बेटउआ क ताईं हेर दिया। अरे दुलहिन, आवा चला भाग चला घर मा। हाँ, नाहीं सब जनी टोना लगाइ देही हमरे पतोहिया के। ए दुलहिन, इहे हुए तोहार कमरा, यही में तुहे रहे के बा। अरे दुलहिन, ई घूघूट उघूट हटाइ दिया, गर्मी होत बा। हाँ, के आवत बा हियाँ घर मा? नाहीं अम्मा, कउनो दिक्कत ही नाहीं ना, हमरे गर्मी नाहीं लागत बा। अच्छा हे दुलहिन, इतनी दूर से आवत यहाँ थकी मांदी होबू और भूखी पियासी होबू, तू बैठा, हम तिनची जाई पानी वानी लेहे आई तोहरी ताईं। नाहीं अम्मा, भूखी नाहीं लागी, हमार माई बनाए रही दाल भात चोखा रोटी, खाए के आए है। अच्छा तू बैठा तो बताई। वाह, घर तो बहुत अच्छा बना बा हमरे ससुरारी में। का सोचत यहाँ दुलहिन? लिया, लिया छेना खाए के पानी पिया। आज पहिले दिन ससुरारी आए है, मीठा खाए के शुभ कइ लिया। अरे मम्मी, भूख नाहीं लागी बा, खाए वाए के आए रहन है। अरे आ दुलहिन, अबहीं तोहरे सबका जवान जुहान शरीर बाटे, 2-2 मिनट में भूख लागे के चाही। आ जइ दाईं भूख लागे तइ दाईं खाए। लिया दुलहिन, छेना खाए के पानी पी लिया, आ तब के तीत तीत खाए के मन कहत हुए, त तोहरी ताईं छोला बनाए के लाए है, यहू का खाए लियो। अरे माई रे माई, हम तो जानत रहन हमरे माई ले ज्यादा हमें केहू मोहाबे नाहीं करत, लेकिन हमार बूढ़ा तो हमरे माई ले ज्यादा जैसे मोहात ही। अरे वाह, अपने नैहरे में रहन, दाल भात चोखा रोटी के अलावा कहियो छोला वोला खाइन का नाहीं पावती रहन। आ हियाँ तो पहिले दिन हमार बूढ़ा छेना छोला कुली लाई लाई दइ दिही। अरे पतोहिया, अबहीं खाए ना एक्को? अरे मम्मी जी, अब्बे खाए लेबै। अरे खाए का लेबू, खाए यही लागे। ऐसे बड़ी सहजुआरी हयू, जैसे दाना ही नाहीं पावती रही नैहरे में। सुना हे दुलहिन, अपने नैहरे में तू चाहे जवन खात पियत रही, वका हम नाहीं जानित, लेकिन देखत है दुलहिन एकदम बांसे के लपची असी हयू। कम से कम कुछ खावा पिया करा, देहिया बनाई लिया, एकदम पातर पातर सुटुक्की असी हयू। अरे अम्मा, खाई तो। का खात हू? कुछ नाहीं खात हू। अब हमरे घरे आए हू, अब तुमका खवाए के हम मोटवाऊ? हे दुलहिन, ओका कुल खाए लिहू, छेना खाए लिहू, चना खाए के पानी पी लिहू। और ओकरे बाद यह काजू लाए है, एका धई लिया, अब फल लाए है, इहो धई लिया। जब तोहार मन कहे तब आपन ही मा से लइके खाए लिया करा। और हाँ दुलहिन, वही किचन में फ्रिज बा, फ्रिज में फल फ्रूट, मलाई, दही कुल धरा रहत है। आपन जवन तोहार खाए के मन कहे तवन निकाल के खाए लेवा किहो। लखियो ना कि केहू हमका पूछे तबे खाई। ठीक बा मम्मी। सुना दुलहिन, अब ससुरे आइ गए हउ, नैहरे के मोह माया एकदम छोड़ दिहु। एसका जान लिहु हमरे नैहरे केहू हइये नाहीं ना, तबे ससुरारी सम्हारी पउबू। अरे मम्मी, हमार अम्मा हई हमरे घरे। हाँ हई तो जानत हई, लेकिन अब अगर तू अपने माई में दिमाग लगाए रहबू, हरदम मोहानी रहबू अपने माई का, तो ससुरारी ना सम्हार पउबू बहिनी। तोहार शादी बियाह होइगा, ससुरे आई गई, तोहरे ऊपर जिम्मेदारी होई गई। अब नैहरे का मोह माया छोड़ा, एकदम खतम करा। ठीक बा मम्मी जी। अब हियाँ तुहे कौनो चीज का दिक्कत बा ना, तुहे खाए के कौनो कमी हुए, ना ओढ़े पहिरे के कमी हुए। जवन तुहे चाहे सूट पहिरियो, चाहे जींस पैंट पहिरियो, चाहे साड़ी पहिरियो, हमरे सबका कौनो दिक्कत ही नाहीं ना। अब बेटवा हमार वैसे फैशनी बाटे, जब कहियो कहूँ घूमे टहरे के मन कहे चली जाए, घूमी आवा किहू बेटवा के साथे हमरे। अरे वाह सासू जी, हम नाहीं जानत रहन कि हमका इतनी अच्छी सास मिली है। आप तो सास नाहीं, माई से बढ़ के हैं। अरे दुलहिन, बस करा। नहीं अम्मा, सही कहत है, इतना ज्यादा देखभाल तो केहू के बूढ़ा ना करत होइहैं। आ सबेरे ना उठियो तो नहाए धोए के पूजा पाठ कइ लियो, लेकिन अबहीं तुहे खाना वाना नाहीं बनाउब बा दुलहिन, अबहीं तू खाली देखियो हम बनाउब। ठीक बा मम्मी जी। का बताई बहिनी, नैहर में जिंदगी घास छोले रहन, गोबर बहाए रहन, आ वही माटी गोबर में जिंदगी बीतती रही। हमरे तो बहिनी विश्वास ही नाहीं होत बा कि इतनी नीक ससुरारी हमका मिल गए। नैहर में रहत रहन बहिनी, महीना क महीना बीत जाए, अपने माई से रिरियात रह जाई, रिरियात रह जाई, माई चाट लाई दे, माई फुलकी लाई दे, माई चाउमीन लाई दे। तब कहूँ जाए कि तीसरे चौथे महीना एक पत्ता लइके आवती रही। आ हियाँ तो बहिनी फल फ्रूट, काजू, मेवा, छियना, छोला कुल एकदम पहिले दिन हमार बुढ़िया लाइ के हजौ हज कई दिहिस। वाह बहिनी, किस्मत तो बहुत बढ़िया पाए है, अब पूरी जिंदगी ऐसो आराम में बीते। अरे वाह, केतना सुंदर घर बना बा हमार। आ जेतने सुंदर घर द्वार बना बा बहिनी, वतने नीक हमार सास और ससुर हैं। हमरे पति देव तो एकदम देवता हैं, देवता। इहे जान लिया बहिनी, 6 महीना होई गा हमार विदाई भए, आ 6 महीना कैसे बीती गा कुछ पता ही नाहीं चला। केहू फोन आइ गा का? हमरे माइन हुए कि जानवर के फोनवई करे। हेलो, अरे हाँ बहिनी, अरे हमारी बहिनी हो। अरे का भा रे माई, काहे रोवत है? अरे बहिनी, हमरे बीछी छेद ले बाय। अरे राम, अरे बहिनी चली आवा, हमका केउ एक रोटी बनाई के दिए वाला नाहीं ना। अरे हमारी माई हो, बीछी मार दिस माई हमरे। कहाँ रहे माई, तै कहाँ छेदिस बिछिया? अरे बहिनी, वही कंडौरवा में कंडी निकाले गई रहन। भतार काटी बैठी रही लुकाई के, टक्क से मार दिस रे हमारी बहिनी। अच्छा ठीक बा माई, रोवा ना, रोवा ना, चल अपने बूढ़ा से पूछ के हम आवत है तुरंत। हाँ बहिनी, अरे बिटिया जा पूछ लिया, पूछ के चली आवा, हम तोहरे सहरवा के हई, और केहू देखे वाला नाहीं ना। अच्छा ठीक बा माई, तै रोवा ना, फोनवा धर, जाई हम बूढ़ा से पूछी। मम्मी जी, ए मम्मी जी। का बा दुलहिन? हे मम्मी जी, हमार अम्मा अबहीं फोन किहे रही, उनके बीछी मार देहे बा। कहत हइन बहिनी चली आवा, 4-6 दिन संभार दिया हमका तब वही लागे जा। बीछी मार देहे बा? हाँ मम्मी, हमार माई बहुत परेशान बाटे, त जाई चली जाई। फिर उहे बात किहू दुलहिन, आखिर तुहे हियाँ कौनो चीज के कमी बा, कौनो दिक्कत परेशानी बा? अरे नाहीं मम्मी जी, हमें हियाँ कौनो दिक्कत परेशानी नाहीं ना, बल्कि हमें तो नैहरो से ज्यादा सुख हियाँ मिलत बा। तब तुहे कवन जरूरत बा नैहरे जाए का? अरे मम्मी जी, अब हमरे मम्मी के बीछी छेद देहे बा, उनका सुई दवाई करावे वाला केहू नाहीं ना, उनका दुई रोटी बनाई के दिए वाला केहू नाहीं ना। अब जाब तो हम तिनची देखभाल कई दियब, दुई रोटी बनाई के दई दियब, खाए पी लिया करिहे, सेवा पाती कई दियब। ई बतावा, तू अपने मम्मी के ठेका लई लिहे हयू, हैं? सारी जिंदगी तोहर मम्मी तोहरेन भरोसा बैठी रही है। आ ई बतावा, तू ही हयू अकेले, तोहरे और तो दुई बहिनिया हैं, अब कहीं ना जे तू अपने बड़की दीदी के बुलवाए लिए, उन्हीं सब जनी चली आवे, तोहरे जरूरी बा जब। अरे मम्मी, हमरे बड़की दीदी के सयान सयान बिटिया हैं, चार चार ठो भैंस हैं, कैसे उनके सबका छोड़ के आई हैं बेचारा? तो तोहरे मझिलकी बहिनिया के बुलाए लिए। अरे अम्मा, तू जनतू ना, हमार मझिलकी बहिनिया हियाँ नाहीं ना, चेन्नई में बा अपने हस्बैंड के साथे, नहीं तू तब आइन जाते। देखा दुलहिन, तुमका बहुत दिन खूब समझाए रहे ना, आजो समझाए दियत हई। अब तोहार शादी बियाह होई गा, ससुरे आई गयू, तो जान लिया नैहरे के एकदम मोह माया खतम कई दिया। नैहर जान लिया हइये नाहीं ना। तबे ससुराल बनाए पउबू, नाहीं फिर हरदम नैहरन के चक्कर में परी रहबू, तो जान लिया ससुराल बिगड़बे करे। हमें नाहीं देखत यहाँ, आज हमहू नैहरे के मोह माया में परी होइत, हरदम नैहरन कूद कूद पहुँची रही, तो हमारो घर दुआर ना बनता है। इतना ऐसो आराम में न रहे के पउतू, कुछ करे है तब ई सुख पावती यहाँ। ए अम्मा, उ बात ठीक बा, लेकिन हमरे माई बीछी छेदे बा, उ परेशान बा, केहू देखई वाला नाहीं ना। काहे ना अपने पतोहिया के बुलाई लेती तोहार माई? पतोह त खदियरे यहाँ नैहरे जाके बैठी बा, बेटवा परदेस कमात बा, अब बिटियन के भरोसा उनका केतना दिन ले चले? बात तो सही कहती है अम्मा, लेकिन हमरे भौजी से हमरे माई से पटबई नाहीं करती, एक मारा रहती नाहीं हमार भौजैया। अरे तो पतोह ऐसा नाहीं रहती, पतोह को माने जाने, उनका इज्जत ही करे, उनका हर चीज की फ्रीडम दिए, तब पतोह रही है, इसे थोड़ा रही है। अरे मम्मी, हमार जीव नाहीं मानत बा, एक दिन की ताई पठाई दिया, चली जाई। अरे एक दिन में तू कवन सेवा कइ लेबू उनके, चली जाबू त फालतू जाबू हुआँ दौरे। कह दिया अड़ोसी पड़ोसी के हुए वही से सुई दवाई करवाई लिए, अपन खाना वाना बनवाए खाई लिए। हाँ दुलहिन, मम्मी तोहार ठीक कहती हैं। अब ससुरारी आइ गई हो, अब ससुरारी के जिम्मेदारी देखा, नैहरे वैहरे के झंझट छोड़ा। ना तोहरे घरे केहू न केहू हरदम परेशान रहे, कहियो भैया के सुनबू, कहियो भौजी के सुनबू, कहियो फुफ्फा के सुनबू, कहियो मौसी के सुनबू, चारी बारी भागिन रहबू तो घर दुआर बिलाइन जाए। और तुहें कौनो चीज की दिक्कत परेशानी हुए, कौनो कमी हुए, वका हमरे सबसे तुरंत बतावा करा, तुरंत हाजिर हुए। मम्मी जी, अब हमार माई फोन करे, काव कहब? काव कहबू, काव कह दू, माई हम आई ना पाउब, अड़ोसी पड़ोसी केहू हुए, वही कह के सुई दवाई कराई लिया। ठीक बा मम्मी जी। हेलो, हाँ बहिनी, आवती यहाँ। अरे बहिनी, बहुत जोर बिछिया चढ़त बा, बहुत पिरात बा बहिनी, जल्दी आवा। अरे माई, रोज तोहरे सबका एक न एक नौटंकी लागी रहत है, कहियो बुखार पकड़े रहे तोहरे, कहियो पेट पिराए, कहियो मूड़ पिराए, अब बीछी छेद लीस, तो दौड़ दौड़ हम हरदम तोहरे घरे आई। अरे बहिनी, ई काव कहती है? हाँ, हम ठीक कहत हई। का हरदम हरदम फोन लगाए रहत हियो? बीछी छेदे बाटे, केहू से कह के दवाई वाई मंगवाए नाहीं पावती है। कहो बहिनी, तू ना आउबू? अरे माई, हम ना आउब आउब। वही देखा, केहू है अड़ोसी पड़ोसी, वही से कह के सुई दवाई कराई लिया। का भाई, अन्ना सही कहे। अरे हमार रनिया, हमरे हिम्मत ही नाई ना कि हम एक गिलास पानी लइके पी ली। कम से कम I जाबू, हमें दू रोटी बनाइ के दई देबू, खाई लेब। नाई हम कैसे करब? भौजी के ना बलाए पावती है फोन कई के, कह दिया अपने पतोह के चली आवे, हाँ? हम आउब आउब ना, बलाए के अपन करावा जैसे करावे खोए। और हाँ, अब फोन वोन करियो ना जल्दी से, हरदम हरदम फोन कई के डिस्टर्ब करात हियो। अच्छा ठीक बा बिटिया, जहाँ रहा सुखी रहा, ना करब फोन। अरे मोरी मैया, बिछिया मारी दे बाटई। अरे मोरे रमवा, बहुत जोर चढ़त बाटई रे मोरे दैया। हमरे आगे पीछे केहू नाही बाटई रे मोरे मैया। अरे बहिनी, बिटिया बेटवा पैदा केहे कवन फायदा, जब दुखे बेमारे कामे न आवे। हाय, हाय राम हो, अरे माई हो, अरे मरि जाब हो, अरे दादा हो, बहुत जोर चढ़त बा बिछिया। अरे का भा बड़की अम्मा? अरे कल्लू भैया, बिछी छेद दे बा हमरे अंगुरिया मा। अरे भैया हो, अरे हमरे कल्लू। कोहो बड़की माई, कब से तोहरे बिछी छेदे बा, ई बैठ के रोवत यहाँ, एक आखर हमका गोहराई नहीं पाई हो। अच्छा बड़की अम्मा, अब उठा, उठा, चला चली तोहार सुई दवाई करा के लेके आई। अरे हमारे कल्लू बेटवा, जुग जुग जिया। अरे भैया, बिटिया बेटवा केउ नाहीं पूछत बा। अरे राम हो। अरे बड़की माई, केउ नाहीं ना, हम तो हई। चला तू टेंशन ना लिया। अब्बे संझा हम खाना बनाई लिया भाई, तोहार बर्तनवा मांजी दियब, झाड़ूया लगाई दियब, तोहार कपड़वा छांट दियब, तोहार बरवा बांधी दियब, बस और का चाही? अरे हमार लाला रे, हमार करियऊ बेटवा, खुश रहा, जुग जुग जिया। मम्मी जी। कहा दुलहिन? मम्मी जी, एक ठो खुशखबरी बा आपकी ताईं। खुशखबरी? कवन खुशखबरी दुलहिन? मम्मी जी, आप दादी बने वाली हैं। अच्छा, तब तो ई तो बहुत बढ़िया खुशखबरी की बात बा। हमरे नाती होए तो पूरे गांव में लड्डू बंटवाउब, डीजे बजवाउब, बलाउब दू चार ठो नचनिया नचवाउब दुआरे। हाँ, सही कहती हा मलकिन। वो तो ठीक है बा अम्मा, लेकिन अब हमार छठवा महीना लाग गवा बा, अब हम टहल वहली नाई कई पाई थी। हमार गोड़ वोड़ बहुत पिरात है अम्मा, एकदम हमार कुछ करे के नाई मन कहत। तब अम्मा, बर्तन वर्तन तू ही मांज लिया करा, खाना वाना तू ही बनाई लिया करा, अब हम काम वाम ना कई पाउब। नहीं, नहीं, ठीक बा दुलहिन, अब तो तुहे आराम करे के जरूरत है बा। का आराम करे के जरूरत बा? जितने काम करा, उतने देह चार फर रहत है, उतने आसानी से लड़िका होई जात है। लेकिन अम्मा, अब हमार हिम्मत ही नाई कहत, का जानी काहे से हमरे बड़ी कमजोरी होई गई बा। अब हमरे चक्कर आवत बा अम्मा, हम जात हई वल्ले, तू खाना वाना बनाई लिहू। अरे मोरी माई रे माई, अब तो दिन का दिन ही गंभीरातिन जाए, जैसा दिन नकचाए वैसा ही पहाड़ हुआ चली जाए। कुछ कई धई पाए हइये ना, आराम से बैठ के खाली खाए, कुल काम हमहिन का करे के परे। कौनो जुगाड़ लगाए के का नैहरे खदेर दी, सही रहे। काम करा दुलहिन, तू चली जा नैहरे, तोहार माई हइये है, अपन तोहार वहीं देखभाल कई दई है। अरे मम्मी, ई का कहत है? हमरे मम्मी के बीछी छेदे रही, इतना परेशान रही, बलावत रही, तब जाई ना दियो। अब कहती है तू नैहरे चली जा, कौन मुँह लगाए कि हम जाई अपने माई के लगे? जैसा मन कहा तैसे जा महाराज, लेकिन हमरे खोपड़ी पर से जा, तुहे ना झेल पाउब हम। नहीं मम्मी, हम ना जाबे नैहरे। जब अपने माई के दुखे में ना गए तो चली अपने दुखे में ओसे सेवा करावे। कैसे ना जाबू? हाँ? जा अपने नैहरे, वहीं अपने माई से सेवा पाती करावा, ये केउ करे वाला भाई ना। चली इनकै सेवा करी। जा मम्मी जी, तू तो गजब धोखा दिहू। धोखा न पोखा, जा नैहरे, जा वहीं तोहार माई सेवा पाती करिहे। हियाँ हम सेवा पाती करे ताई ना बैठी है तोहार। का बताई बहिनी, आज हमरे बिटिया के बड़ी मोह लागत बा, बड़ी याद आवत बा, एकदम जियरा कुरछत बा। माई रे, अरे माई, हमका माफ कई दे। अरे बिटिया, तू आज गरीबे खिया कैसे आई गयू? तू तो कहत रही मरा चाहे जिया, तोहरे घरे ना आउब। बस माई बस, अब कुछ कहू ना। अरे माई, माफ कई दे, बहुत बड़ी गलती कई दियन। अपने बुढ़िया बुढ़वा कहे म लाग गए रहन माई। उन्होंने दोनों जने कही नी कि नैहर के मोह माया छोड़ दिया, यही के मारा हम ना आयन माई। अपने बूढ़ा बुढ़ऊ कहे म हम तोरे दुखे म ना आयन माई। आज हमरे ऊपर दुख परा त हमार बूढ़ा हमका खदियार दीन। अब हम जान गएन माई, ससुराल चाहे केतनो जबरी जिम्मेदारी रहे, लेकिन ओके गुमान नाई करे के चाही, घमंड नाई करे के चाही। हमका माफ कइ दे माई। जिन रोवा बिटिया, हम तुहें जनम दे हई, तोहरे रोए हमें बहुत दुख हुअत बाय। हम तोहार सेवा पाती देखभाल करब बिटिया।